मम्मी कहती है दाल मूस खा लेत बा, दाली के बुरिया किनारे के दो। लाओ रे पानी। बहुत घाम बा भैया, बहुत मेहनत पर यार। कृष्णा, पनिया लाइस रे? लो पप्पा पानी। और पप्पा, मम्मी बोलत हैं कि दाल नहीं ना। दाल नहीं ना? हाँ। बुला के लेके आओ अपनी मम्मी का, बुला के लेके आओ, बताइए। रुको, अब्बे। जब दाल वाल खतम रहा करे तो ऐसा ना कहा करो। दाल वाल खतम रहा करे तो कहा करो कि दाली के बोरिया अड़ात भी आए, आज बोरिया सोझियाए दियो, बस हम जान जाए कि दाल नहीं ना। चाउर और खतम रहा करे तो एहू बताए दिन करो कि चाउर एक डब्बा लाके इधर रख दियो, चाउर मूस खात बाटे, तो हम जान जाए कि हाँ चाउर नहीं ना। दुनिया समाज देखे में लागे कि हमारे घरे कुछ है नहीं खाए का, बड़ी बेइज्जती हुई, बदनामी हुई। जाओ, हर एक चीज के कोड भाषा रखा करो, जौन है कुछ खतम रहा करे बहाने से बतावा करो। दे रखे हैं गिलास। आओ भैया सुभाष, राम राम। जय राम भैया, जय राम, जय राम। आओ, बढ़िया हो? हाँ, सब ठीक बा भैया, बैठो। हाँ, बैठित बा। ठीक से बैठो, सब क्या है भैया। और सुनाओ, कैसे बहरियानो भैया? बस सब बढ़िया बा, वो दिन मिला रहो खेतवा में ना। हाँ। तो कहत रहो कहियो घूम टहर जाओ, आज हमरे हुचकियो आवत रही। हम कहिया कहा रहे भैया? वही दिना जब हम और का नाम बा, पांड़े दोनों जने खेतवा में मिला रहे हैं। भैया जय राम। राम राम भैया, राम राम। और का हाल है सुभाष भैया? सब ठीक बा भैया। कहियो घरे वरे आओ, घूम टहर जाओ। अरे काहे ना अउबे, अउबे भैया तोहरे घरा। तोहरे कृपा से कोनो चीज के कमी नाही नहीं, कबो आओ साथे बैठ खाना पीना खावा जाए। हाँ हाँ, याद आवा, याद आवा, याद हाँ, याद आवा ना। आज हमरे हुचकी आवत रहे, हम कहें चले मिली आई। ना, भैया तोहरे सबके कृपा से सब चीज घर में संपन्न बाटे, सब कुछ घर में है। अब बताओ का बनवा दी? अरे भौजी के हाथे कुछ बन जाए भैया, नून सूखी रोटी कुछ मिल जाए, सब अच्छा लागे। बहुत जोर से भूख लाग बा भैया। सूखी रोटी काहे खाबो? हम तुम्हें बहुत बढ़िया चीज खवाओ। जाए दिन घर में सब है भैया, हम कह के आई था हमसे। हाँ हाँ, बहुत जोर से भूख लाग बा, जल्दी बनवा दी। अरे फट से मैं बनाई हूँ। हाँ। अरे कहाँ गए हो? अरे वो एक जने मित्र आएगा है बहुत इमरजेंसी में, वो कुछ बना दियो खाए का, जौन है बहुत ज्यादा देर रुकी है ना, कुछ बना दियो। तिवारी भैया, जय राम। जय राम, जय राम पांड़े भैया, बैठो, बैठो। तू बुलाए रहे का दुआरे? हाँ, हाँ, वो इधर कहीं ना आए रहे। अच्छा। हाँ। तो ठीक, क्यों पनिया नहीं पियो? हम पनिया ऐसे पी लेन ना कि जो ना गैसिया ना बने। तू कब आ गयो भैया पांड़े? नमस्कार, नमस्कार। बैठो, तुम्हें तो पूछत रहे। तब ना भैया कहे कुछ पकौड़ी उकौड़ी बनवाओ भौजी के हाथे से। अरे भैया, वही दिना बुलाए नहीं रहे हो, खेतवा में मिला रहे हो भाई। खेतवा मा? और का बैठिया? भैया जय राम जी। और सब ठीक ठाक है? एकदम बढ़िया है, सब कृपा है। अरे कब्बो घर के तरफ या घूम लियो, आओ साथे बैठ के खाना पीना खावा जाए। अरे भैया जरूर हो भाई, कही हो एक दिन, का करी थोड़ा समय नहीं मिल पाता है। और तबीयत पानी? अरे हाँ भैया, वही दिना बुलाए रहा वही है। ठीक बा, अपने घर आटे जान लियो। ना सीरियस ले ली हमारे बात पे। हाँ तो धुलाई हुए। तो और सब ठीक बा? हाँ, एकदम बढ़िया है सब। बहुत बढ़िया कि हो जौन चलाए हो। आप सबकी कृपा से कोनो चीज के घर में कमी नहीं है। वो तो है ही है भैया। लाओ भैया, पानी वानी पिया जाए। पानी पिए के? हाँ। अरे कृष्णा वाला आओ भैया, पानी तो। लाए थे पापा। लाओ, लाओ, लाओ मुन्ना, लाओ। बहुत बढ़िया दिमाग लगायो तू। और पनिया लइहे तो बिस्कुट और लइहे। हाँ? हाँ। ना भैया, पानी। हाँ, बिस्कुटवा? हमरे घर में बिस्कुट कोई ना खा। बस ज्यादा ज्यादा 15-20 मिनट में तैयार हो, बस हम अब्बे आई। तो मजा आ जाए खाए में आज भैया, बहुत दिन हो गए। कौनो चीज की कमी नहीं है अपने घरे भैया। हाँ। चाहबो करी भैया। सब कुछ भरा पोखन है। हाँ। और हे भैया, जब चार जने में बैठ के साथे खाते ना, तो और खवाबो करत है। बड़ा आनंद आवा। हाँ। हाँ। आखिर में यही तात बलान तुम्हें सबका। और का? हाँ। तिवारी भैया जौन बोला एकदम परफेक्ट बोला। नहीं, आदमी बहुत बढ़िया। आज ये बेल्ट नहीं लगाए हैं भैया। अपने साथे खा के मजा। पापा, पापा, मम्मी कहती है दाल मूस खा लेत बा, दाल के बोरिया किनारे के दो। असल बात भैया, हम जब लाई थे दाल वाल ना, तो पूरी कट्टीन उठा ली थे इकट्ठे। हाँ। के रोज रोज लावे? और का? हम सही कह के आई था। परतम परत हुए। हाँ, दो पैसा फायदा हो जाए। चल भैया, चल। पांड़े भैया। हाँ। आज बहुत दिन बाद अरहर दाल खाए मिले। हम तो पेट भर के खाब, चाहे पेट छूट जाए, लेटरिन जाओ। सही यार। हाँ। हम जानी तो दाल खत्म बा, लेकिन का करी, दो जने मेहमान आए गा हैं, बिना बुलाए आवा, हम मैनेज करो कौने खान भाई। हमें लागे बहुत चीज बनत बा। हाँ, बढ़िया है। मेन बात मूस काट दे रहा ना, दलिया वाली कट्टिया। हाँ। और अरहर के दाल रही, वही नई कट्टी लाया ना। तो उनसे गिरत रहा जरूर जरूर। कहीं का बढ़िया है, कोई बढ़िया नहीं। हाँ। साथे बैठ के खा के मजा कुछ दूसर को। पापा, हाँ? मम्मी कहती है, तेले की टीन टाड़ पे रखा है, जाके उतार दो। अच्छा, अच्छा, अच्छा। वो तेले के मेन बात हम टीने लाई थे भैया। हाँ, हाँ। दो टीना लावा है, नीचे रहा है, ऊपर रहा, नीचे वाला खत्म हो गया, वही ऊपर वाला उतारे। पूरी पूरी बनोगे वही हमें लागत है। दलिया के नहीं हो, पार्ट टाइम परा होई। हाँ, तो जो लाई थे भैया, वही टीने लाई। हाँ। सही है, उतार के आई। हाँ। चलो, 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 मुन्ना, चलो। जानो पूरी उड़ी छनत ही है आज। हाँ, मजा आई जे भाई खाए में। अरे परेशान ना करो महाराज, जौन कुछ होए घर में बनाओ तुम। हरदम परेशान ना करो, तुमने आओ बैठा है का ओकरी बेइज्जती करा ली। ना घर में तेल है, ना चावल है, ना दाल है, ना नॉन है। का मैनेज कर ली? मैनेज कर लो, मैनेज कर लो, बार बार आके चिल्लाए। चल, सुनो फिर हमारी बात। ये बता नहीं परेशानी बात, लाओ झोला, हम कुछ व्यवस्था करी था ना, अदहान चढ़ाओ तू, अदहान चढ़ाओ, हम व्यवस्था करी था कुछ। भैया। अच्छा, ए भैया, से पूरी सब्जी की व्यवस्था है, घर में सुना पड़ता है, हाँ। शक्कर नहीं ना, हम जरा मार्केट से शक्कर लेके आए था। नहीं, नहीं, ले आओ भैया, ले आओ। रोज थोड़ा बनाई तुम सबका। और तो बैठो फिर हम आए थे ना। ठीक। हाँ। भैया, कुछ सामान चाहता है, दे दियो। का चाहिए? अरे, वो चावल दे दियो 1 किलो। मुन्ना, जाते को भैया चावल दियो तुम। और वो दे दियो भैया, आधा किलो दाल दे दियो, अरहर के, अरहर के दाल दे दियो आधा किलो। अरहर दाल दे भैया आधा किलो तो। तुमको ये कम कैसे लेता हो? भैया, हमार मेहरारू बड़ा फुर्सत में रहत है, वो घरे बीन ले, ओके टेंशन ना लियो तू। डारो भैया, डारो, हमार मेहरारू। डारो भैया, ले जाओ, बनाओगी। हाँ, मटर दाल है। एक पौवा बहुत दे दो, दे दो भैया, एक पौवा। दे दो भैया, पौवा मटर दाल। ये हम डार दियो। असल बात भैया, मेहरारू हमार बड़ा फुर्सत में रहत है ना, दिन भर सोवा करत है। और बीन ले जौन है। नहीं, नहीं, ले जाओ, ले जाओ, कोनो बात नहीं, बिना तुम्हें है। तो होइगा ना भैया तीनों? हाँ, हाँ, बताओ। तो हम कहें पैसा भैया 2 दिन बाद देबे। ई सब कुछ ना होए, उधार वाला काम नहीं है। अरे 2 दिन बाद दे जा भैया, कहूँ भाग जाई धान गहुना छोड़ के हम। बहसबाजी ना करो, उधार उधार ना होए। एक ना साफ बता दिहन, पैसा लाओ, उधार वाला काम नहीं है। अरे कहूँ गहुना छोड़ के हम भाग जात रहन भैया, अब नहीं है हमरे ऊपर विश्वास तो लियो, रख लियो अपन का सब। और का बताई? अब ये का हम का करी यार, ये कौने काम को 50 मिनट मिलवा ले हो। तोहरे यहाँ समय फुर्सत में आवा, लेकिन हमरे यहाँ नहीं केहू हुआ है। अच्छा एक काम करो, एक ले जाओ, और 2 दिन में पैसा लेकिन दे जाए हमार। नहीं, वही कहें कहूँ भाग ना जा भैया, 2 दिन बाद दे जावे जौन है। चली धन भैया, नमस्कार। जाओ, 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 नमस्कार।